या देखा, काना राम लीले यहाँ कोहड़त बतावत हाँ। बहुत गाड़ी खड़ी, बहुत मरीज आए यहाँ का। लेटो होता है, बिगड़ी ना जाए, पहले जाई देखी। अबे डॉक्टरो ना आया है यहाँ। 10 बजे खुले के, 11 बजे। एके जल्दी जल्दी साफ सफाई कर लेना भाई, आ जाई। फोन आवत बा। हाँ, हाँ, बोलो, क्लिनिक से बात हो रही, बोलो। हाँ, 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 चाची। हाँ, बोला। अखिया से पेचिस परत बा। जान जाई बकलोल है, का दवाई बताई। हमार बेइज्जती जाए, रुका, कुछ बोला। तो तोरे घरे में दुई बूंद पेट्रोल है? हाँ, तो उहे चुआए दे, चुआए के बाद उहे माचिस मार दे। हाँ, हाँ, एकदम सही होइ जाई। हाँ, चला ठीक है, हमका और मरीज देखे का है। चला ठीक है, उहे दवाई कइ दे, ऐसी बढ़िया कोनो दवाई है ही ना, है ना। हाँ, ठीक है। एक ही मोहना बा, एका हमका देहे। अरे मोहन लोहार। आओ दादा, पालागे। एक महीना से तोका हम पीटे के देहे बाटी खुरपा। हाँ। तू हमार बनया कहाँ है? बतावा, घामे में हम इतनी दूरी से चला आवत है। अरे राम। ए दादा, ये हमारे से पकड़ लेते हैं। कहिया बे बनाए खुरपवा हमार तू? ठीक, बना दे, आज बना दे। का पकड़ लेई तोरे? अरे ये रस्सी पकड़ ले तो बस नहीं खड़ा हो जाए, बस मार ले रस के। तो काना दादा मार लेबे। का मारे के, का मारबे रे? आओ बताओ। तोरे नानी के पेट पिराए, तोरे मौसी का बताई? रस के नहीं खड़ा हो जाए, बस मार ले। का? ये लो ना। ले आओ, पकड़ाओ। आओ, ऐसे आइए। अरे ऐसे लाओ। ऐसे आइए, ऐसे आइए। आइए दादा, आइए दादा, बस मार। लाओ दे, का पकड़ा क्या? ऐसे बैठ, ऐसे पकड़ा। हाँ। दे। ऐसे पकड़ा। ससुर। ऐसे, ये रखा। कहाँ? ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ, और हाँ, हाँ, पीछे करा, पीछे करा। हाँ, हाँ। और पीछे, पीछे। कहाँ रे? कहाँ बा तोर? या, हियाँ। ऐसे। हाँ। कहाँ? सही से मार, कहाँ सीखे इतना दिन? हाँ, मार, मार, मार। ए ससुर, निशाना लगाओ। ए, तो बुढ़ौती में का परेशान करत है? सब बात छोड़। फिर पकड़ी। आराम से रे, आराम से। अरे, रुक, देखात ना बा हमका। जा उठा दादा, हम कहत है। उठा यहाँ से, ना कहीं पावता है। हम आँखी सखी, हमार आँख फूट गया है। सुन पहले, हमका तनी हमार गांड मार ले है ना। सरीवा रखे है, हाँ। दुई सूत के, वही दुई सूत के चश्मा बनाई देते। पैसे से है तोरे पास? एडवांस में ना दीन है, खुरपा पीटे के तोहका। वो जर गया। भैया राम से मांग ले आओ। काव जर गया? कुछ पैसा मांग लो भैया राम से। ना आयु भैया राम, ये के हैं? वही किराना वाला है जौन। किराना वाला? हाँ। कहिया देबा खुरपवा? आज सजवा के दे दे, पहले दो तीन जने उनका मुंह ना पीट दे तब। खुरपवा हमार दे देना, आदमी उठाए लइ जाबे। हाँ। कहत है, चाहिए पियाए देते। जवन से अबे खाई यार, है। बोहनी भट्टा भवन भाई, यहाँ अरे से यहाँ तोहार। यहाँ हुआ। अरे बहुत खाए के मन कहत है हम। कहाँ? बहुत भूख लागा है। आ तो जलेबी है। अरे सेठ, जय राम। अरे कौनो मीठा आइटम बनाए रहा। हाँ? अरे, ई मटरिया इतनी नान नान, मटरो बेचत है का? हाँ? लावा कुछ तीखा आइटम। अरे यार सेठ, तोहार हम चौराहा पे इतनी बड़ी नाम सुने रहे, तू बतावा, छिर्री छिर्री भरे के बनाए यार तू गुलाब जामुन। तहार अँखिया फ्यूज है, ऐसे तोका छिर्री छिर्री दिखात है। हमार आँख फ्यूज है? अउ का? तोरे नानी के हम उठाए ले जाए, हमार आँख फ्यूज है? अउ का? ई बतावा, ई ई कितना है? 1 लीटर आटे, हाँ? 1 लीटर पौवा धरे है। अब कहा त हमार आँख फ्यूज है? आँख का फ्यूज है। अब बतावा, ई संतरा है कि नहीं? हाँ, संतरा है, संतरा। उ का हुआ? उ अलमारी है। उ का हुआ? अलमारी है। ई देखा, ई देखा। मिठाई है। नहीं, लखा देखा, पहले बतावा। मिठाई। संतरा है भाई, बाद में खाबे। बतावा का हुआ? संतरा है। तब संतरा रहा कि नहीं? हाँ, रहन, रहन, रहन। आँखी के फूटे के कारण का हुआ जानता है? बतावा तब। हम जब अपने लड़कइया में रहे ना, तो यहाँ दुआरे, वह दुआरे बहुत झाँके क हमार रहा बिचा। हाँ। कौनो हम सुई चोक दे। समझा? समझ गए, समझ गए। गुलाब जामुनिया खियावत चली भाई ये। बैठा। हाँ, हाँ। लावा, पानी पिया दे। कुछ लावा, खियावा, वावा। मैं हमार पेट में ना जाल हौलत है भूख के मारा। कौनो बढ़िया लबाबदार मिठाई खियावत है। ले रसगुल्ला खा, आ पानी पिए। ए, इतना नान नान रसगुल्ला। अखिए फ्यूज है, ऐसे कम दिखाता है। बतावा, तू सुतुही के पानी देता है? हाँ? हमार बेइज्जती करत है तू अपने दुकानी बोलाई के। हाँ? नहीं। जा यार, हम तोरे खिया पानी न पियब यार सेठ, हम बर्मा खिया चला जाब यार। तू ऐसे बात करत है यार, समझा? बतावा, तू दुकान पे यार सुतुही के पानी देता है, आजकल मनई लोटा क पानी देत है यार। राम, पानी मांगे तो देत हाँ सुतुही में पानी। चला, तुहू का याद रखबे, जवन संतरा रखे रहे, उठाए लाई है, चलते बैठ के ही खाए। अरे संतरा, हमार संतरा कहाँ गए? अरे भाई, चोरी के संतरा। अरे राम। अब तुहू का रखबी याद सेठाइन, बड़ा नान के रखे, खरीदते रहा तनी बड़बार खरीदे होत, इतना नान के, इतना नान के त हम लीलिन लेबई, लील लेई क्या कि चबाई लेई, चबाई लेई, ना बिया जवन है, उ दाँते के तरे पड़े तिताई, चबाई लील लेई हो। आय? अरे, इतना नान के रहा, पता ही न चला भैया। पेट भरिया भैया। चल अब घरे को रे। अरे। बताओ। हैं? अरे तो कल लड़के पढ़े लिखे ना, तोरे नानी के पेट में हियाँ ताकत है, हैं? कनौआ है? अनहरू, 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 घरे जाके अनहरू, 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 अनहरू। वो लड़का चुरा था, तो तेरी नानी को पेट किया, कड़ी रहा। बहुत घाम है। अरे राम हो, अरे राम, बहुत घाम है। अरे राम, अरे राम हो। लागत है मौसमो बने का, बहुत तेज है। अरे राम हो, जाइन परे हमका मैदान, हे डबो रखा बा। अरे राम, अरे राम, अरे राम, अरे राम, चड्ढी मुड़ जाएगा। अरे राम, अरे राम। यहीं बैठ जाए का? अरे लागत है फंस गया का संतरवा? लागत है अब डॉक्टर के पास जाए पड़े। अरे, हमका डॉक्टर पास जाए पड़े। अरे डॉक्टर पास, हमका क्लिनिक जाए पड़े। अब दवाई दिखाए पड़े। लागत है संतरा फंस गया। अरे राम, अरे, हम तुरंत जाई क्लिनिक पर डॉक्टर के लगे। अरे राम, लागत है हमार पाइप जाम हो गया। अरे, इतनी तेज मौसम। क्यों दिखात ना है, मरीज ना आया इनका। रसीदी कहाँ बाटी न मरीज? Good afternoon sir. Good afternoon. Afternoon? Morning, morning चलता है। अरे, 12 बजे तक सर जी। मछली मारे 1 बजे वाला है। मारे जान नहीं पाए के बेटा। तो और बतावा फिर, सब मरीज ठीक ठाक है? सर, एक बात है, जौन ऑपरेशन थिएटर में एक जने एक बैठा रहा, हाँ। वो तो बैठ के टीवी देखा रहा, ऑपरेशन करौते ना है ना। तो का ऑपरेशन थिएटर में ओका का लइ जाए के जरूरत रहा ना? तो कहाँ ले जाए? अरे, वो पूरा ऑपरेशनवा सीख जाए, कैसे करा जात है वीडियो देख के। मरबू, सब गड़बड़ा देबू, हम आउब ना, तू मरबू। जान ले, अगर ऑपरेशन ठीक सीख गया करे आपन, अपने आप कइ ले। हाँ सर। अरे, हमार तोहार धंधा बंद होइ जाए, तू फिर घास छोलबू। ओका बंद करा, टीवी बंद करा, जना कुछ आइ ना पावे। बड़ी दिक्कत ये है, झटका वाली मशीन ऐसे ही धई दीनी है। आ सोचा, मान ला हुआँ जरूरत पड़ा, क्योंकि लाग गया तो ऑपरेशन वाला सब सामान ऐसे बहाए यहाँ, का बताई हम, इनका कहाँ से उठा के ले चला आए हैं। हेलो, हाँ भैया, डॉक्टर गंगू? नंगू ना है भैया, गंगू। नंगा होई घूमत है। का भवा ओकरे? नहीं। सही? कटवाई दे, कटवाई दे, ओकर पूरा कटवाई दे, खतम कइ दे ओकर एकदम जड़ से। चड्डी पहिरावा ना, उस खतम होइ जाए। हाँ, ठीक है, रखा। अरे बाप रे, लगावत हाँ कतौ हुआँ, कहत हाँ लड़किया नंगा होए घूमत है जवान बा। बड़ी दिक्कत ये है। अपन जेसीबी स्टार्ट करी, भर दिए तो वही कुल देखी स्टार्ट हो गई। एक लीटर मूली नहीं भाई, उठौबे नहीं करता। बस, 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 स्टार्ट हो गया, स्टार्ट हो गया। ग्रीस। रुका। दाता खतम होइ गया का है? अरे राम, प्रेशर पाइप फाट गई। फाट गई प्रेशर पाइप। अब हम जाते हैं घर, भाग, प्रेशर पाइप फाट गई। यो भैया। का भैया? का भैया? भैया, हम बाड़ा तोरी के नहीं? हाँ यार, बढ़बे। हाँ? वो तोका बतावा आवत रहे हम कैसे बढ़बे तू। देखा ता तू इतना बड़ा हो गया, मैं इतना बड़ा, तोहार बियाह हो गया, हमार बियाह हो नहीं बाबा। हाँ, तुम्हें बतावा आवत रहे तोका भैया, कैसे बढ़बे तू। हाँ, भैया। हाँ? यही में लटकता। एमे? हाँ, उल्टा लटक, लटक। एस वाला? नट। सारे गोड़वा ऊपरा कर, यही में लटक। अच्छा। हाँ, तो हम बतावत है ना, और का करे के बा। यूट्यूब से देख के आए बाटी हम। यूट्यूब से? और का? हाँ, लटक, लटक रखे में सामान लेता ही तो आवत है। ऐसे तो कही रहा भैया। हाँ, लटक दे। अरे हाँ भैया। रुक, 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 रुक। रुक जाए। अरे, अरे भैया, राजा, अरे भैया, छोड़ दो। अरे, अरे, जिंदगी से बाहर जाब हम। अरे भैया। कुछ बाढ़े कि नहीं? अरे, हमका लागत बा, थोड़ बहुत बाढ़ गए। रुक, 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 अरे, हमार टांग पिराए लग, हमार टांग पिराए। अरे भैया। हो आई गे तोहका नानी, अब तू बढ़बू उड़बू नहीं। का? चल तोहका डॉक्टर दिखाई ले आई। हाँ भैया, चल। हाँ? अरे, एका छोड़ दे भैया। हाँ, खोल एका, चल। चल, डॉक्टर एक दिन गंगू डॉक्टर बाटन, बहुत मशहूर है, चल। चला, आवा। ये भैया। हाँ, ओकर नई हॉस्पिटल खुली है, बहुत मशहूर डॉक्टर हैं। चल, चल। चल, चल, आज हम बढ़वाए, दवाई उवाई मिले बढ़िया से, बाढ़ जाए। बवासीर का ऑपरेशन करने, बैठे, बैठे। डॉक्टर, नमस्ते। नमस्ते, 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 नमस्ते। बैठे, बैठे। बैठा। कैसे आया? नाटक कहाँ लेके आया है? अरे डॉक्टर साहब, इनसे हम बहुत परेशान बाटी। बैठे, बैठे, बैठे। का भा? टीवी बंद कर दो ना। हाँ, बंद कर। उठत ना। चेक करा इनके तो। एकर आगे के दाँत सही नाहीं ने। अरे डॉक्टर साहब, ओकर सब कुछ सही है। अरे देखत है सब बा, आगे के दाँत सही नाहीं बा और सब बा एकरे। वह सही हो जाए। इनके कुछ ना है ना, इनके नीयत खराब है डॉक्टर साहब। कुछ ना है ने? अरे बा सब, लेकिन बीमारी कुछ ना है। साला रुको, रुको। हे भैया, आइए, एक मिनट ऐसे बैठा रहा। हेलो गूगल, नीयत खराब होने की दवाई कैसे करें? तीन चार झापड़ मार के सही कर दे। बहुत सही दवाई मिल गई भैया तोहार। एका जान ले, तोहार नीयत खराब है ना, देखी तो। यो खराब बा, यो खराब बा, चेक करे के पड़े। रुक भैया, देखी नीयत खराब है तोहार। अरे भैया, अरे नीयत खराब बा, रत के देखा दे। ले, हमका चेक करे, कुछ ना करा भैया, रत के चेक करे। देखा, देखा, देखा ना, मारा। देखा देबे। देखो। बता, बता, नीयत खराब बा तोहार। पिरात है? रच, रच। और पिरान? अरे। हाँ, अब एकर पूरा सही नीयत खराब बा। सही कह देता ही हम। ए, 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 डॉक्टर साहब। भैया देखान कुछ? हाँ। एनर सही ना? हाँ। हाँ, अब सही होई गे करनी। अरे डॉक्टर। बीमारी बतौबे ना, के चलैया के बैठाए दे। डॉक्टर साहब, बीमारी ये सब ना हो। डॉक्टर, हम पूछी का? हाँ, पूछो, पूछो, इनसे का भा, देखा, पूछो तो। मारे हैं एकदम। आप बताओ, इनका का भा है? सही है। आप बताओ, इनका का भा है? भैया डॉक्टर, हाँ। इनकर लंबाई नाय बाढ़त बा। ओ my God. चलो। हाँ, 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 चलो। चलो, वहाँ लरो। ओलरो, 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 ओलरो। ओलरो। पागल है यहाँ का। चल भैया, देखे तो। का बोलत, हाँ, कुछ समझे में नहीं आवत बा। ऐसे नहीं ओलरा जाता है, ऐसे ओलरा। हाँ, ना, ठीक है, ठीक है। नर्स, कड़ू तेल लाओ। डॉक्टर? हाँ? कड़ू तेल का होई? अरे पागल है, डरो मत यार, कड़ू तेल। अभी तुम छोटे हो, अभी बचपन में तुम्हारी मालिश नहीं की गई है। हाँ। हम तोका मालिश करा। हाँ। तू जंतु है ये ना, लाओ पहले सही से लेट जाओ। बहुत मोटा है, काट दे क्या? हाँ, का हुआ? का बोलत हैं, कड़ू तेल से ज्यादा तो सरसों के तेल फायदा है। बहुत सही तुमने बताया। आगे जाओगी, आगे जाओगी, बहुत आगे जाओगी। लाओ, बैठा रहा भैया, बस आँख मूंद ले। तू बहरे बैठा ना भाई। जाओ। अब ऐसे सीख जाबे तो गड़बड़ाए जाए, हमार धंधा चौपट हो जाए, कैसे बड़ा करा जाए। अरे। इनकर आँख बंद कइ दीन है, अब इनके कुछ भा नाई ना, इनका गोड़ फैलावत बताई। किठू ना इनकर हाथ पकड़े रहो, चिचियाए ने। ऐसे करो। हाँ भैया, आँख खोलबे, दवाई सब खतम हो जाए। असर। सांस जिन ले दे, मुँह मूने रहा। आवाज ना आवे चाहिए। हो गया। आ जाओ भाई, अंदर आ जाओ, ऑपरेशन हो गया इसका। अब एक काम करिए, गाड़ी बुलाइए, इसको लेके जाइए घर। अब इसके घुटने में हम इंजेक्शन दे दिए हैं, अभी 2 दिन चल नहीं पाएगा। ठीक है? अरे डॉक्टर साहब, ये का कह दिया? अब लेके जाओ आप, फीस वहाँ जमा कर दो काउंटर, पैसा जमा करा नहीं, भाग जाएंगे। 2 दिन, 2 दिन। अरे जमा तो किए हैं, लिए तो हैं ये। हाँ, चलना नहीं चाहिए उसको। चल भैया, का जनी कौन हॉस्पिटल खुली है ई? गोड़ वोड़ तोड़ डाइन का आए कर मार के। कहें घुटनों में सुई लगाए है, इंजेक्शन उंजेक्शन। अरे भाई, डॉक्टर बहुत नाम सुने हैं, गंगू क्लिनिक बहुत अच्छी है। अरे, अस्पतलिया में कितनी कमाई है, बड़ा डॉक्टर। अगली बार ये आए रहे, टाइल्स वाइल्स ना आए, अगर एक ही बड़ा बढ़िया टाइल्स वाइल्स लगावत है डॉक्टर। अरे बाप रे। अरे यार, ये हम नहीं खुलत है, पंप ये जाम हो गया। अरे भाई डॉक्टर, ए गंगू डॉक्टर, अरे गंगू। के आ अरे डॉक्टर। अरे नहीं, नहीं, हम कुछ नहीं करे। अरे झुल्लुर। कहाँ? झुल्लुर का ना? कहाँ तो है? हमार पंप ये जाम हो गया। कवन पंप हो? अरे पछुआ वाला। हम ना, आवा बैठा, देखा। हम नहीं खुलत है। ठीक, ठीक। लैट्रिन ना होता है। आराम हो, आराम। मोनालिसा। तीन दाँव जा चुके, जान ले। असल में का भा ना, बजरिया में का रहे, बड़ा टाइट है। का बा, का बा तोका? इनका चेक करा। बजरिया में गए रहे, हम बहुत खाए पिए के बहुत शौकीन है। अच्छा। अभी चुप रहो। सांस लो, छोड़ो, फिर लो, आराम से। भाई, मुँह तोरे गंधात है। अरे डॉक्टर। डॉक्टर। का भा? अरे हम बहुत संतरा खाई लीन। कई दिन से तोहरे लैटरिन ना होती है? 3 दिन से। 3 दिन। ये जान ला। अरे यार। डॉक्टर। अरे डॉक्टर, ये जान ले। अरे। बड़ा सुकून मिले डॉक्टर, पादे के बाद। बदबू नहीं फैला, फैला, देखो। हमार लैट्रिन बंद हो गया। तोका बोले, बोले ओकरे पादे के राम है। अरे डॉक्टर, हम ये कहत हैं, अरे मेरे राम रे। आदमी अगर खाना नर्स की, इनको लेटाओ भैया, ऑपरेशन थिएटर में लेके जाओ। टीवी मत चलाना। अरे मोरे राम रे। अरे यार, अरे राम रे, अरे। आपसे एक निवेदन है, ये तने अबही मतलब बदबू उदबू ना फैलेंगी। तने हाँ, हवा खुले रख के लागत है। अरे राम। अरे का हलवाई? का बात है? पूरा पेट में भरा भरा। अरे तो बहुत दिक्कत है। ए राम। का मारा? अरे डॉक्टर साहब, बहुत ठंडा लागत है। हाँ। अरे बहुत बड़ा ठंडा लागत है। अरे का मार दिया डॉक्टर साहब? नर्स, आला दो। आला दो, आला दो। बड़ा ठंडा लागत है। लेट जाओ। अरे डॉक्टर साहब। अरे। ए झुल्लुर काका, मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो। का भा? तोरे पेट में 3 महीने का लड़का है। 3 महीने का लड़का है? हाँ, फूला है। अरे पगला ना का डॉक्टर साहब? का भा? अरे हमरे का 3 महीने लड़का हो जाए यार? फूलत बा? अरे फूला है डॉक्टर साहब। काल हम बाजारी में गए रहे। हाँ। खा लीन संतरा। हाँ। संतरवा खाते मान हमार तोनिया यूं होई गया। अरे। संतरे खाया है? बस संतरा है। और इतना छोट के खाए रहे, सिर्फ इतना छोट के। पहले इनकी आँख का जांच करो। हाँ। तब समझ में आएगा कि संतरा है, कोई और है। अरे कुछ लेके आओ, छोटा बड़ा आइटम कुछ भी लेके आओ, पहले जांच कराओ इनकी आँख की। डॉक्टर साहब जल्दी करा। बस तुरंत, तुरंत, तुरंत। अरे, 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 अब हम दुकाने पे कौनो चीज न खाबे, अरे रामवा। अरे डॉक्टर साहब। एका देखा कितनी बड़ी बाई। ई तो बहुत छोट, ई तो दिखाते नहीं बा यार, डॉक्टर साहब, का हुआ? हैं? गड़बड़ है तुम्हारा। हाँ? ये क्या है? वो बहुत छर्रा है, दिखाता है बस। बाप रे, गड़बड़ हो गया। नान छर्रा। ये जान ले, देख के संतरा, खाए कुछ बड़ा। हाँ। खाए एक नली मटर। एक काम करा, ऑपरेशन वाला सब सामान लावा, पूरा सामान लावा ऑपरेशन वाला। का भा, का भा, का भा? यार, बीपी बहुत लो होता है। बस रुक जा, तुरंत बीपी नाप देता ही तोहार। हाँ। आराम से। कुछ पता लागत है डॉक्टर साहब? बीपी नॉर्मल हाई हो रही है भैया, ठीक हो जाएगा। कौनो दिक्कत ना आया डॉक्टर साहब, सामान वाला सब सामान, ऑपरेशन वाला सब सामान लाई हो ना? हे डॉक्टर। हाँ। बीपी हमार सही है। पहले इनके झटका मार के इनका बेहोश करा। हाँ। झटका मार के बेहोश करा ना, ऑपरेशन सीख जाएंगे। का तो है? हाँ। बीपी हमार सही है। एकदम सही है। हाँ। एकदम तोहार बीपी सही है। झटका मारा, झटका मारा। हाँ। चौके है। एक और मारा। अरे मारा फिर खींच के। बस, अब एकदम बोलत रही, लेकिन जान न पाई का करा था। कपड़ा में चपक गवा। हाँ, ठीक है। अब एक पहले एकर गैस निकाले के व्यवस्था करी, नहीं मार एकदम पाद के गंधवाई दे। मार दे लचके स्प्रे। अब सही है। बदबू कम भई है। अगर डॉक्टर से 10 मरीज आए तो हमारी जिंदगी खत्म हो जाए। ओ my God, बाल बहुत ज्यादा है। बाल इसका बनाओ पहले सही से, पेट का इसका बाल बनाओ, खींचो भना भन, भना भन खींचो, बहुत देर हो रहा है। इतने जैसे भेड़ी बार इतना ढेर के है। अरे भगवान, का का करे के पड़ता है। हो गया? अभी नहीं सर। बस, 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 बस करो, इतना बहुत हो गया। तोहार रिश्तेदार लागे का पूरा साफ करे जुटी है? कपड़ा उढ़ाओ, कपड़ा उढ़ाओ, हम ऑपरेशन की पूरी तैयारी कर ली है। देखो, इधर मत देखना, नहीं तुम सीख जाओगी तो नहीं आओगी, ठीक है? पकड़ के रखना। और नीचे जब से जो छोटा वाला हथियार है वही ला के दो, उसमें बेट वोट लगा है बढ़िया से, छोटा वाला एकदम। अरे तख्तवे पे होगा, देखो वहीं कहीं। यह देखा, काना राम लीले यहाँ कोहड़त बतावत हाँ। छी, छी, बास मार रहा है। जाए तो ही नलियो मटक गई रही है पूरा एकदम। अब इसको होश का इंजेक्शन लगाओ। मेरा हथियार रखो इसको, नहीं तो कोई देख लेगा तो ये सब सीख जाएगा। इसे कहाँ रखना है? अरे दाई दलाई गई हैं आपने। झुल्लुर काका, एक गोली एक खाई ले। बस, उठो। इंजेक्शन। इंजेक्शन। अरे भाई। वैसे लेटे रहा बे, तोहार टाका बांध दे तो। हाँ। सुई लेके आओ, सुई लेके आओ। हाँ, डॉक्टर साहब। हाँ, सुई लेके आओ। ए, का? बड़ी वाली सुई लाई हो। डॉक्टर साहब, पेटवा बड़ा हल्का लागत है। हल्का ठीक है, लगेगा। हाँ। पकड़ा, एका जब हम छेद छेद दे, तो इस बांधे जाओ। बहुत आराम मिला। का करे डॉक्टर साहब? रुक जाओ अभी। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। अब उठो, आराम से उठना भैया। हाँ, पेटवा कहाँ पर फंस गया? एकदम खत्म हो गया। अरे दबाना मत, ऑपरेशन हुआ है तुम्हारा। हाँ। अरे, ये का हुआ? कोहड़ा लीले रे हम। हाँ, ये यार, अमरूद। कहाँ से आ गया? ए भाई, कंचोदा, कंचोदा ही रहे लागत है। इलाज करा। आँखी, अब तू जा तो सही हो जाता, ऑपरेशन करा, आँखी की इलाज करवाया अपने। नहीं तू अब की लागत है कटहल लील लेबे। यार, मुतबा चीरे तीनों जने खावा जाएगा। अरे राम रे, पूरा लैटरिन से भैया हो, एका लइ जा तू अपने घरे दे जा, सब्जी बनाइ लेंगे। सब्जी? हाँ, लड़के बच्चे के दे दे। यार, मुदक सब्जी कतो बनत है? लड़के बच्चे के दे जा, खाइ लेंगे। हाँ? ठीक है? का हुआ यार, मुतबा दे डॉक्टर साहब? हाँ, अमरूदे आटा है। हाँ? अमरूदे है, अमरूदे है। बहुत सही अंदाजे है। ये या तो उठा मटक कराना लीवे। हमारा ना छुआ। का डॉक्टर साहब? जा, ठीक है। नहीं। अब सही हो जाबे तू। 1100 रुपये इनको दे दो। हाँ। और दवाई खर्चा, सुई फुई का 5-6 हजार हमको दे दो। हाँ। रुका। बस। दो, देखा, तीन, कहानी का। 300। एका देखा, पूरा देखाता है। 400, दो 600, दो 800, 1000, एक 1200 ही आए का? हाँ भाई, देखा? 12। 5000 हमका दे दे। सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15। 15। 15 दूनी 30। हाँ। ठीक है, 5000 हो ही गया। हाँ। हाँ। डॉक्टर साहब। हाँ। बताया ना अरमुदवा। अरे, काना राम, ई अरमुद न, वही कोहड़ा या लीले है। कोहड़ा? अब जा, हियाँ परेशान जिन करा। कोहड़ा ना, संतरा लीले रहे। अम्मा, कोहड़ा रहा ना। चलिए, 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 आप चला।